बतावा, हम मेहरारू होई के टाइल्स लावत ही और ये दहिजरू के नाती का जानी कहाँ मरत हन। हे हो। हाँ भैया। हे गोलू पापा, हे टाइल्सिया वजन मा आवत ही मिला। ये भगवान, क्या जुल्म है। का जानी का भोंगा गावत हन। पकड़ा टाइल्सिया। नहीं, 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 यहाँ कुछ तो गड़बड़ है। अरे, गोलुआ के मम्मी, एकर का जरूरत रहा टाइल्स के रे? चुप, जरूरत बा, घरे में सब में पानी बूड़ बा, किचबिच किचबिच भा बाटे। अरे तो पगली, हम ईंटा बिछवाए घोरैया करवाई देत ना। बात तो सही है। नाही, ईंटा ना बिछे, टाइल्स लागे। चला चम्मर के। पिपीरी ना गावत के चला। और अभी तो रुको। ए भगवान, ए भोलेनाथ। आराम से धरा गोलू पापा, टूटे ना। अरे टूटे नाही, अब देख। सही बा। कहाँ चला? अरे गोड़ हाथ धोए जात है। नाही, गोड़ हाथ बाद में धोए, पहले वाला रख। नहीं, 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 सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। का करबे ताई? अरे तू लेटा चमार के बस। अब सही है? अनासा कहूँ की गावत है। ई का करते रे गोलुआ के मम्मी? अरे नापत ही। अरे तो पगली फीता ले ले, हम ऐसे काहे नापत है? अरे तो हम फीता कहाँ हेरे जाई? ये भगवान, क्या जुल्म है। तू 5 फुट 8 इंच के बाटा, तोरे बराबर टाइल्स की नाप लेत ही। कजनी दहिजरक नाती हमका लूट तो नाई लिहिस। चमार के लेटा तू। गोलू पापा एकदम फिट बैठ गया। तू उठा चमार के, जा सीमेंट लेके आवा। हाली हाली। हे भगवान, हे भोलेनाथ, हे डी बाबा बपई, हमार रक्षा करे।